कई रोज से बेटौना जौन है कि घरे बड़ा लेट मा आवत है। आय, कहाँ रहत हा आखिर अतनी राती राती का? पूछा त हमहू रहे काल की, अरे भैया टेम से आए जावा करव, आय, तोहार जौन है कि मेहरिया बनावा करत है, खाए कहिया खाना पीना अपन जौन है कि, आय, नान्हे का लड़िका पापा पापा करा करत है, ओनाए ओनाए सोए जात बेचारा, आ तुम आवत है लेट लपेट, सबेरे वहाँ लड़िकवा जौन है कि अब स्कूल में एडमिशन होइगा, वो चला जात पढ़े, त मुलाकात ही नहीं हुआ था कि लड़िका बच्चा है, आय, 7-8 साल का बेटवा है, तो कम से कम टेम समेत अब घरे आवे के चाहिए। पहिले के बात अलग रही है, शादी बियाह है पहिले के, लेकिन अब तो ध्यान दिए के चाहिए। सासू अम्मा, लियो, अम्मा बप्पा दुई जने चाह पी लियो, खाना अब्बे बनाई थे। हाँ पतोहिया, बनाई ले। बेटवा सोए के उठा कि नहीं उठा? हाँ सासू अम्मा, रात के बड़ा लेट आए रहे। इस टाइम की काम वाम कंपनी में जहाँ चल रहा है, तनी का ओवर टाइम में जौन है कई लिया थे, ड्यूटी जौन है कि, तो जौन है कि टेम लाग ही जात है सासू अम्मा। आवे में यहाँ रात बिरात हो जा, सबेरे तक का सोए लिया थे अपन। मानी त कि ओवर टाइम ड्यूटी करत ही, ओवर टाइम, आय, लेकिन अपने लड़िकन बच्चन मेहरियन का ख्याल रखे के चाहिए। ई का है, दिन भर जौन है कि करो, राती में यहाँ ओवर टाइम, रात में 2-2 बजे रात तक का घरे आओ, आय? कम से कम अपने मनई घर में अपन टेम समेत आ जाए, लड़िकन बच्चन से बोले बतलाए, महतारी बाप से। कौनो बात नहीं बप्पा, ओवर टाइम कर लिया है तो कम से कम चार पैसा बची है, अपन जौन है घर दुआर कंप्लीट कराए लीन जाई। उ तो सब ठीक बात पतोहिया, लेकिन थोड़ा पूछा जांचा करो, इतना सिधाई पना नहीं ठीक है, ठीक है? अपन जौन है थोड़ा करिया के बोला करी, थोड़े कि रोजे अपन राती में यहाँ लेट लपेट आवे। अरे दिन भर मनई काम करे, लेकिन राती में अपनी फैमिली के पास रहे के चाहिए अच्छे से। हाँ चलो ठीक है सासू अम्मा, कौनो बात नहीं ना। चली खाना बनाई ले चले, फिर उठिए और चले जइहें, उन्हन का जौन है लागिए बे नहाए धोआवे में यहाँ टिफिन इफिन पैक कर दई फिर। ठीक है पतोहिया। पतोहिया हमार इतनी सीधी साधी है, आय? और लड़िका का हमार जान नहीं पारत है कि जौन है कि अब फिर दिन मा ड्यूटी करत मनई जौन है कि अपनी फैमिली के पास शाम का आए जाए, टेम समेत रहा है अपन। ई का है कि आधी रात तक, 2-2 बजे रात तक का आवत है या सबेरे फिर चला जात है, आय? वहू तो टेम दिए के चाहिए। अरे कही तो है, कौनी तो नहीं का समझाई बेटौना का। चलो अच्छा, चाह पी लियो। मम्मी, हम स्कूले जाए रहे ना। जा बेटवा जा, खाना तो खाए नहीं भयो, आ दादी से कह दिया जा छाड़ी आवे, जा। अब आज चिंटू स्कूल नहीं गए, हमारी बिटिया तो चली गई है। जाए तो काकी, हम जाए तो स्कूल है। का आए बनाऊ तू बड़का? दाल भात चढ़ाए, चिंटू का चाह पराठा बना के दे दिन, खाए लिहिन, चले गए। अब थोड़ी सब्जी छौंका के है, थोड़ा पराठा बनावे के चिंटू के पापा का यहाँ टिफिन में पैक करे का। कैसे छोटका हमरे घरे कैसे आज आई गयो? बस चली आवा है बड़का, एक जरूरी इंपॉर्टेंट बात करे के रही तौन चली आवा है। हाँ हाँ, बताओ कौन बात है जरूरी? अब हम कैसे बताई बहिनी, अब ई अपने मनई के ऊपर इतना अंधाधुंध विश्वास करती हैं, हम बताई त कौनी तना बताई। का है छोटका, कौन सोच में पड़ी गई, बोलो ना। अरे मंझिला हमरे घरे आई गई, का बात है, आज सब हमरी सहेली भाई हमरे घरे आए रही। जौन हम देखेन वहे तुमहू देखेव का मंझिला? वहे हमहू देखेन, वहे बड़का से बतावे चली आयन है। अब सोची त कौनी तना बताई, चिंटुआ का पापा पर इतना विश्वास करती हैं बड़का, आ जौन है कि इनके साथे कितना गलत कई रहा चिंटुआ का पापा। वही तो देख नहीं लेतू, आजकल मनई सुंदरता जहाँ घटी आ जहाँ दुर्घटना समझो घटी। का है बहिनी होरी खुसुर फुसुर करतू है? अरे ती हमका बताइयो का होइगा? अब का कही तरन बड़का चिंटू के मम्मी, चिंटू के पापा पा जौन है कि तुम बड़ा विश्वास करतू, सुना है आजकल जहाँ एक बेटवा दुई लड़िका एक आधे लड़िका होई जाए, मने समझो चेहरे के जहाँ रौनक गए आ जहाँ मनई का समझो नियत फिसल जात है। फिर जौन है मनई मेहरियन मइहाँ आपसे मइहाँ प्रेम भाव कम होई जात है। ई कैसा बात करतू बच्ची मंझिला, हमरे आ चिंटुआ के पापा के बीच मइहाँ इतना प्रेम भाव है, भले हमारे जौन है कि 7-8 साल का बेटवा होई गवा, लेकिन प्रेम भाव हमार बराबर है। रंग रूप आ जौन है उम्र देख के थोड़े जौन है प्रेम भाव बना रहत है। अरे बियाह होई जात प्रेम भाव सदिया सदिया जन्म का यहाँ बनी जात है रिश्ता, हैं? नाही बड़का, कहे का मतलब है कि आजकल ई इतना ज्यादा कहे का मतलब भरोसा न करे के चाहिए मनइन के ऊपर, ज्यादा विश्वास न करे के चाहिए। आ जौन है कि अपने अपने मनइन का थोड़ा कंट्रोल में रखे के चाहिए। काहे खातिर कंट्रोल में रखे के चाहिए? अने मनई अपन जौन है मेहरियन का ध्यान दिए, लड़का बच्चन का ध्यान दिए, काहे कंट्रोल में रखे के चाहिए? ई कैसा बात करत जात दुई जनी, हमरे तो कुछ समझे में नहीं आवत है। ये छोटका बताए नहीं दे तू, रह जा बहिनी, डायरेक्ट बताओ नहीं सही। मने उनके काने में काया काना फूसी कर तू, हम कुछ बताई हम? ए बड़का मनिहा बात ना, हम तो अपने कलुआ का बाप का इतना कंट्रोल में रखी थी कि औरी मेहरिया कहती नजर उठाए का न दिया खाए कहियो। तो वहाँ कहित कि चिंटुआ के पापा के थोड़ा कंट्रोल में रखा करो। वो का है ना कि आजकल समझो मनई जौन है मेहरियन के उमिर होइ जात तो मनई का जौन है नियत फिसले लागत है। कहवा का चाहत हो तुम पंचे? डायरेक्ट कहो ना जौन बात हो, इनडायरेक्ट काहे कही रहे हो? हैं? हमार चिंटुआ का पापा हमार अपनी जगह पर बहुत सही है, समझ गए तुम पंचे? अपने मेहरिया लड़कन का, अपने बूढ़े माँ बाप का ध्यान दिया तो का चाही? सुना है बड़ी रात में यहाँ काम वाम करके आवत है कंपनी में यहाँ, 2-2 बजे रात तक का आवत ही, तो बड़का जौन है कि टेम समेत उनसे कह दिन करो घरे आई जावा करे। कहवा का चाहतू दुइ जनी, ई बताओ हमका। अरे हमार मनसवा आए, चाहे 2 बजे रात का आवे, चाहे 3 बजे रात का आवे, कौन फर्क पड़े कहीं? अब बेचारा ओवर टाइम काम कई रहा मा मनई, तो ओहि मा कहू कि जलन चिढ़नी काहे हुए? हैं? एक तो कंपनी में बड़े मुश्किल में काम मिला रहा है, अब काम ओवर टाइम कर रहा है, अपन जौन है कि घर गिरस्ती बनावे में लाग है, तो घर परिवार टोला मोहल्ला वालन के जलन चिढ़नी हुए लागी। नाही बड़का, हमका पंचन का काहे जलन चिढ़न होई? हम तो पंचे सोचित कि तुमहू पंचे खुश रहा भाई, सब जने घर परिवार कमाए खाए, महू सब जने खुश रही। आ तुम तो हमारी देखो बचपने के सहेली आही, ही गाँव दुई जनी बेही हन, काहे कहिया चिढ़न जलन होई? बचपने से हम तुमका मानित मोहाइत, तुम हमका मनतू मोहातू। तो फिर का तू पंचे गोल गोल वत्ती दिया से बातें घुमाए रही हो? ए छोटकी, अब जौन सच्चाई है बताइन दे। तोहिन बता मंझिला, कही तरह न बड़का बुरा न मानियो, लेकिन तुमका चिंटुआ के पापा के ऊपर कितना विश्वास है, बताओ जरा। यह कौनो पूछे वाला सवाल है? हमका तो अपने आप से ज्यादा अपने मनसवा के ऊपर भरोसा है और विश्वास है। सही का तू बड़का, का तुमका नहीं लागत कि मनई रंग रूप देख के वही के नियत कबो बदल सकत है? का रंग रूप देख के? शादी के 8-10 साल होई गई, 7-8 साल का हमार बेटवा होई गा, अब का कौन नियत बदल दई जौन है? आ फिर शादी एक कितना प्रेम भाव का रिश्ता होत है, बंधन होत है, रंग रूप जौन मिल जात है वही मनई खुश रहत है हमेशा जौन है। ई थोड़े ऐसी वैसी जौन है नियत बदलत फिरे मनई। मनई मेहरिया का रिश्ता प्रेम का रिश्ता होत है, ओकर शकल सूरत देख के थोड़े होत है। ए बड़का, तुम्हारी सहेली हुए के नाते बताए रहे ना, तुम्हारे जौन चिंटू के पापा है ना, उनका कौनो दूसरी औरत के साथ चक्कर है। अब पुरवा के एरिया है, बहुत खूबसूरत है, आ वही के साथे समझो चक्कर है। आ उड़ती उड़ती खबर सुने मिली है कि जौन है कि बियाहो कर लीन, आ वही के घर का पूरा खर्चा उठावत ही। ई काया कहा तू छोटका मंझिला, कह दिया कि हम ई झूठ ही आए कही थे। ए बड़का, झूठ ना, यह एकदम सच्चाई बात है, सच्ची बात। यह बतावे हमहू आए न है, पूरे गांव में यह हो हल्ला मचा है, आ तुमका पंचन का पता ही नहीं ना। हे भगवान, जाहे का हमका जौन है कि शक होत रहा कि हमारे बेटवा आधी आधी रात तक का आवत है और जौन है 2-2 बजे रात तक का कंपनी से काम कई के आवत है, अपने मेहरिया लड़कन बच्चन का ध्यान नहीं दे रहा है शायद। अब वह हमका शक का देख लियो, ई का होई रहा हमरे लड़का के साथे, हमरे पतवाह के साथे। हमारी पतवाह इतना अटूट विश्वास करत है। नहीं, नहीं, हम बिल्कुल नहीं मान सकित है। हमार चिंटुआ का बाप जौन हमार भरोसा नहीं तोड़ी सकत है। हम इतना विश्वास करी था अपने मनई के ऊपर, खुद से ज्यादा विश्वास करी था, ऐसे कैसे होई सकत है? हे बड़का, खुद से ज्यादा विश्वास करतू है, लेकिन ऐसा होई चुका है। ऐसे कैसे होई सकत नहीं, ऐसा होई चुका है। आ देख लियो, तुम्हार जौन है चिंटू को पापा तुम्हारे कंट्रोल से बाहर निकल गए। यही खातिन कहीं कहीं हम तुमका कहा करित रहन बड़का कि अपने शरीर के ऊपर ध्यान दियो, अपने ऊपर थोड़ा ध्यान दियो, अच्छे से साज सज्जा से रहा करो, पिंटू के पापा के ऊपर ध्यान दियो, मगर तुम तो हंसी मजाक में उड़ाए देतू रही। आज देख लियो, मनई के रंगत बदले में देर थोड़े लागत है, उम्र के साथ साथ मनई बदल जात है। फिर नहीं लागत कि हमारे लड़का बच्चा है। तुम्हार शकल सूरत थोड़ा बिगड़ी, उम्र भई नहीं ने कि जौन है मोटापा चढ़ा नहीं तुम्हारे कि मनई दूसर कर लिहिन। अब देख लिया, सुना, बहुत कुछ सुना है बड़का। अब आज आवे चिंटू के पापा तो बात कइ लिहो। हे भगवान, ई का होई गवा हमरे घर मा? अपने बुढ़े से जल्दी बताई जाए। चला बड़का, हम चली थे। हम मानी थे कि तुम्हरे ऊपर दुखन का पहाड़ टूटी पड़ा है, लेकिन यही खातिन कहत कि अपने मनई के ऊपर इतना अटूट विश्वास इतना न करे के चाही कि जौन है कि मनई विश्वासघात कर दी अपने मनई। हे भगवान, हम तो उनके खातिन का का नहीं, सब कुछ निछावर कर दीना अपन पूरी जिंदगी। ई का हमरे साथे विश्वासघात करिन, हमार सवतिन लावे का प्लान बना दीन। हे भगवान, का होई अब हमारे में जिंदगी का? एक लड़िका हमार, उहू के बारे में नहीं सोचिन। अरे मनई हैजा काटे ही तन के रहत है, जहाँ मेहरियन के देखिन कि एक आधा लड़िका होइगा, उम्र जौन है कि घटे लागी, जहाँ मनई सारी यही तना करत ही। आजकल के मनईन का विश्वास थोड़े है, यही खातिर लगाम कस के रखे का चाही। अच्छा ए बड़का, हम चलित है, ठीक है, हम कहा बताई दे, जरूरी है। अउ का बड़का, यही खातिर तुहार सहेली हुए के नाते हम पंचे आपन आपन फर्ज हम कहे निभाई, जैसन जाना जैसन बताई दीना है, नहीं तो यह होते कि देखो, ई सब जने जनती तबही न कहिउ जिकर नहीं करिन, बताइन नहीं ना, आपन समझ के बताएन है बड़का। बाकी तुहार कउ मजाक नहीं उड़ावे आवा हियाँ, मगर का कहा जाए आजकल के मनइन का। चलो मंझिला, चला जाए। हाँ, चली तो बड़का, फिर कहीं मिला जाए, अपने घर का मैटर भाई सुलझावत जाओ। हे भगवान, हम तो कहीं सोचा न रहे कि हमार चिंटुआ के पापा, हमार चिंटुआ के पापा इतना हमरे साथे विश्वासघात करी। उनके ऊपर कितना भरोसा हम करी थे। बताओ भला, ओवरनाइट ड्यूटी कही कही के, कही कही के देख लियो कितना बड़ा विश्वासघात करी हमरे साथे। अब हम करी तो का करी? एक औरत बताओ, सब कुछ न्यौछावर कर दिया था। अब पूरा जौन है कि जिंदगी कुर्बान कर दिया था। एक आदमी जौन है का खाली सकल सूरत से रिश्ता रखा था, खूबसूरती से रिश्ता निभावत है, खूबसूरती से रिश्ता रखा था। उमर ढले लागे तो मनई का रिश्ते छोड़ दिया था अपने जौन है पत्नी का। ई तो गलत बात है भाई। हम अबई नहीं लग गए सास ससुर से बात करी थे, अगर ही बित करी है तो हमका नहीं रहे कि घर मा हम कही के लिए जी, जब हमरे मांग का सिंदूर का इतना बड़ा अपमान भवा है। देख लिया अपने बेटवा कहिया, आय? अपने दुलहिन के बारे में एक बार नहीं सोचिस, आय? हमरे लोगन के बारे में एक बार नहीं सोचिस, आय? नाक कटाए के धर दिस गांव समाज में, यहाँ का इज्जत रह जाई हमारी, आय? अरे शादीशुदा है, एक लड़का का बाप है, आय? ई सब हम का सुन रहे हैं? अब हम का करी, जौन छोटकी मंझली बताई गई वहाँ हमहू सुनी रहे हैं। अब देख नहीं ले तू, आपन पतोहिया कतनी सीधी साधी बेचारी, हैं, कितना भरोसा करत हमरे बेटवा के ऊपर। हमारे बेटवा ऐसा विश्वासघात करिस सबके साथे, घर भरेन के साथे, हैं, अपनी दुलहिन का जिंदगी बर्बाद कर दिहिस, बर्बाद। हमका तो तबहिने गुस्सा लागत रही कि जब ये 2-2 बजे रात तक का काम करके आवत हरुआ, तबहिने हमका गुस्सा आवत रही। काम तो नहीं करे जात, 2-2 बजे रात तक का उ मेहरीवा के लगे रहत। बताओ, कौन औरत आई? हैं? उका नहीं पता है कि शादीशुदा आदमी है, एक लड़का का बाप है। कहाँ गवा सार? उठाए का सारे कहिया तो हम बताई, जौन आधी सुबेरे तक का, दोपहर तक का सोए रहा। बप्पा अम्मा, हम जाए रहेन ड्यूटी पा, बहुत जरूरी कुछ बात करे के रहा तुमसे पंचन से। का जरूरी बात करे के रहा सरऊ, बता हमका, बता तो तुम्हारे ऊपर अबहिन लठ चलाई हम। का बप्पा, अबे तो हम कुछ कहबो नहीं भएन, बिना मतलब के हमरे ऊपर भड़कत हऊ। ए अम्मा बप्पा, देखो हम एक दूसर शादी कर ली ना, हमका ई जौन है कि तुम्हार पतवाह है, जौन मोटकी है, हमका बिल्कुल पसंद नहीं शुरू से। और अब एक लड़का हुआ के बाद एक खूबसूरती और चली गए, तो हमका भाई पसंद वसंद नहीं ना, हम दूसर अपने मनपसंद के शादी कर ली ना है। और ई घर मा जौन हम लइके आए रहेन शाम तक का, और वहू कहिया जौन है कि रखे कहिया परमिशन दियत जाओ सब जने। हरामखोर नहीं के, ई बात कहे से पहले 100 बार सोचे के चाहता रहा है। तुम्हारी कैसे हिम्मत पड़ गया कि दूसरी औरत से शादी करी हो तो तुमका ई घर मा हम रखे द्याब, रहवा द्याब, हैं? देखो बप्पा, ई घर मा हमारा हिस्सा है, ठीक है? तो जौने नाते जौन है कि तुम्हार पतवाह रही रही, वही नाते हमरे मनपसंद के अब जौन है कि दुलहिन हमार रही, और तुम लोग मना नहीं कर सकत। अरे बेटवा, तुमका एक बार शर्म नहीं है, ई सब लीला करत आए, आए? हरामखोर कहूँ का, आए, हमारी इज्जत मिट्टी मिलाए दी, समय परवरिश पे यहाँ पानी फेर दिहिस, हरामखोर कहूँ का। एक ठे नान का लड़िका वही के बारे में नहीं सोचे, अपनी दुलहिन के बारे में नहीं सोचे, ई सब का आए करत गए आए? लइके तो आ, वहू कहिया हरामखोर का हम पंचे बताए लठियाए न दीना, तो हमारा पंचन का नाम नहीं ना। हे चिंटू का पापा, एक बार हमरे बारे में नहीं सोचे, अपने लड़िका के बारे में नहीं सोचे भाई। ई का आए करत गए? हमार सवत लाए के हमरे सामने रखी हो। तब का करी मोटका, बड़ी नीकी तुम हाई हो, हैं? एक लड़का महतारी होई गई है, लगती जैसे चार लड़का का महतारी। तुम्हारे अंदर कोनो खूबसूरती थ्वारे है, का करी हम तुमका? देख लियो, देख लियो, अम्मा पापा कई भी तो बोले रहे, हमरे अंदर चलो खूबसूरती नहीं रही गई, कहा तो एक लड़का महतारी है कि समय साथ साथ तुम्हारे उम्र तो ढली है। एक बात बता चिंटू के पापा, का जौन है कि खूबसूरती देख के रिश्ता निभावा जात है, आपस में यह प्रेम मायने नहीं रखत है? अरे हम पति पत्नी है ना, इतना इतना फासला कैसे होइगा? हम तो तुम्हारे ऊपर बहुत विश्वास करित रहन, अटूट विश्वास, खुद से ज्यादा विश्वास भरोसा करित रहन, और आज सब मिट्टी मिलाए दी हमरे विश्वास का, हमरे सिंदूर का अपमान करे, हमें सिंदूर का अपमान करे है चिंटू के पापा तुम। का खाली एक चेहरे से प्यार प्रेम निभावा जात है? देखो, हमका कहू भाषण नहीं सुने, हम शाम कहिया लइके आए रहेन अपनी नई दुलहिन का। हमार तो जिंदगी बर्बादे होई गए है। अब हमरे सिंदूर का इतना बड़ा अपमान करिन है। ए बप्पा अम्मा, अब हम ई घर मा 1 मिनट, 1 मिनट नहीं रुक सकित है। कही के भरोसे हम रुकी? बड़का, ई का कहतू है? जौन है, ई तुहार घर दुआर आए, ई का बोली रही हुआ है? मानित हमें लड़का से गलती हुई है, लेकिन जौन है कि इतना घर छोड़ के जाए के बात ना कहो। अरे पतोहिया तो देखो चली जाए रही, अब का कीन जाए, का ना कीन जाए। नहीं, नहीं, ऐसे कैसे चली जाई छोड़ के घर द्वार? इका अधिकार है, ऐसे कैसे चली जाई? इका हिस्सा, इका अधिकार पूरा है। पतोहिया, ए पतोहिया, ना जा बच्ची छोड़ के हमका सबका, हमका सबका, हमरे सबके बारे में तो सोच। अरे हमारे बेटवा इतना बड़ा धोखा दिस, का तोहूँ दिया है? सासू अम्मा, ससुर जी, माफ करत जाए। अपने चिंटू का हम वैसे स्कूल से लइ लियाबे, हम जाई जाए जहाँ जहाँ रही। का करबे ई घर मा रहि के, जब हमरा कौनो इज्जत वैल्यू नहीं ना, हमरे विश्वास का विश्वासघात भवा, हमरे सिंदूर का अपमान भवा, तो का करबे हम ई घर मा रहि के? ये लिए आप लोग भी रोके कोशिश ना करो हमका। आप लोगन का का, शाम तक का आपका बेटा बहन दूसर बहू ले आई, उ सेवा करी। आप लोगन का तो सेवा से मतलब। अरे आपका बेटा आए चाहे जितनी बड़ी गलती करिस होए, आप लोग तो अपनाइ लिया है। बिल्कुल, काहे ना अपनाइ लिया है काकी काका, भाई इनका बेटवा है, ई तो अपनाइ लियाबे करी है। छीछा लेदर जिंदगी बर्बाद तो हमरी सहेली के भई है, इनके थोड़ी। इनका बेटा है, दूसर बहू लेके चला आई, रखी है, ई घर में खुशी खुशी से रखी लिया है। इनका तो सेवा पानी खाना पानी से मतलब, उ का करे कहीं है, चाहे तुम रहो चाहे वही रहे। इनके बेटवा गलती करिस तो वो माफ कर दिया है। अबे तुम कौनो गलती करे होतू तो थोड़े माफ करती। सासू अम्मा ससुर जी, आप लोग रोओ ना, शाम का यहाँ अपन जौन हुए अपनाए लिहो, का करिहो, जिंदगी तो हमारी बर्बाद है, अब हम चलित है। हे पतोहिया, ऐसन तोहिका नहीं बिटिया के रूप में माने है, ठीक है? आय, काहे खातिर थोड़े माने है ना? तोय का सोचे है कि हम अपने बेटवा कहिया इतनी बड़ी गलती करिस तो हम अपनाए लियाब? हाँ पतोहिया, हम अपने बेटवा कब्बो माफ नहीं कर सकित है, अब कब्बो अपनाए नहीं सकित, यह तुमसे वादा करित है। ए बहू, तुम बहू नहीं, हमरी घर की बेटी हो, बेटी। और तुमका ई घर छोड़ के जाए के कौनो जरूरत नहीं, ठीक है? जाए के तो साला वही का जाए को लइके तो आवे ई घर मा दूसर औरत, तो ओका न लट्ठा बजाए दीन तो हमारा नाम सुकरू दास नहीं ना। हाँ पतोहिया, तो टेंशन न ले, तोहिका ई घर छोड़ के जाए के नहीं ना। जाए के तो हमरे बेटवा का जाए के, इतनी बड़ी गलती करिस हमरे लिए, तो तोय गलती करती तबहिनो वतन ही बड़ी गलती रही, बेटवा गलती करिस तबहिनो, उका तो थोड़े हम अपनाए सकित है। ई भी इतना बोल बिटिया, तोहिका हम बिटिया मानेन हन, पतोहिया से बढ़ के, ठीक है? हे बड़का, जब सास ससुर तुम्हरे कही रहे तो तुमका ई घर से जाए कौनो जरूरत नहीं न। गलती करिन तो चिंटू को बाप करिन, भुगतई वी। अउ का नहीं तो तुम काहे ई घर से बेघर भई हो? एक ठे तुम्हार लड़िका है, ऐसी वैसी कहाँ जाए जाए मारी मारी फिरी हो? नैहरे वाले कहाँ तक का खवाई दिया है? ई घर मा रहा, ई घर मा रहे तुम्हारा अधिकार है। ई घर मा रहि के अपनी सवतिन का आवे न दिहे, ई घर मा रहिहे तबहिन तो वह कदम न रखी। सही तो कहती छोटकी मझिली होरी, ए पतोहिया, तो ई घर मा रहिहे तो हमरी पंचन की हिम्मत ही बंधी रही, अगर तो ई घर से निखरि गए तो हमरे पंचन की हिम्मत ही टूटी जाई। ए पतोहिया, तुम हमारे ई घर के लक्ष्मी हो और तुमका ई घर से जाए कौनो जरूरत नहीं ना, लक्ष्मी थोड़े ई घर से जात है। ठीक है बाबूजी, अगर आप लोग इतना कही रहे हो तो हम रुकित है, लेकिन हम यह कतई न बर्दाश्त करब कि हमरे सामने हमरे यही घर मा सवतिन रहाए। अगर आप लोग रख लिहो तो हम ई घर से निखर जाब। ए पतोहिया, ये एक बाप का वादा है, तुम्हार सौतीन ई घरवा नहीं रही, ये हमार वादा है, वादा हमार। हमका हमरे बेटवा सख्त नफरत होई गए। आवे तो बेटवा हमार लइके तो का हम बताई। ए पतोहिया, बैग वैग रख जा, तोहिका जाए के घर से कौनो जरूरत नहीं। तो कैसे सोच लिहे कि हम अपने बेटवा के साथ दियाब? जौन सच है वो सच है, जो गलत है वो गलत है, ठीक है, जो झूठ है वो झूठ है। जा बैग वैग अंदर रखी जाए। ई खातिन कहत कि मनसवन के ऊपर इतना अटूट विश्वास न करे के चाहिए, जौन इतना बड़का तुम विश्वास करे हो। अउ का नहीं तो तुम्हरे विश्वास का विश्वासघात करिन पिंटू के पापा। चलो बच्ची, अब कुछ ना कहा जाओ, हम समझे का फैसला होई। विश्वास तो अपने आप से ज्यादा हम करेन न है, विश्वास का विश्वासघात करिन है, हमार भरोसा तोड़िन है। जा बहू जा, अंदर रखिया बैग वैग। अब जे सारे कहिया शाम का निपटत जाई। हे बड़का, हम सब तुम्हरे साथ है ना, पूरा गांव तुम्हरे साथ है, तुमका ई घर छोड़ के जाए कौनो जरूरत नहीं ना। का बच्ची होरी, तुम पंचे आग लागी ऊपर से घिउ डारे काम कई रही हो, हैं? तिनी के प्यार से बोलो, समझाओ बुझाओ, का भड़काए रही हो और? का बूढ़ा काकी, काहे चिढ़तू, काहे भड़काए रहेन? जौन हमरी सहेली के साथे गलत भवा, त वहाँ कही थई। आ सही सुने में यहाँ सबके चुन्ना लागत है। काहे के चुन्ना लागे? अगर हम अपने बेटवा के साथ दई त तुम पंचे कहत जातू। हमका खुदे ना पसंद है कि पूरे गांव भरे में बेइज्जती कराई, थू थू कराई दीस। ऊ का हम ई घर में रखब? तुम पंचे का सोचे रहे कि बेटवा का यहाँ घर में रखी लिया, सौतीन का घर में रखी लिया बेह के? बस जात जाओ सब जनी, ज्यादा फालतू के बातें न करत जाओ। आज हमारी जान, हमार डार्लिंग हमारे साथे हमरे घर मा रही। ऐसे चोरी छुप के मिला जात रहा, अब पूरा गांव जानी गवा है, तो काहे न हमरे घर मा रहा चले। ये दिन का तो हम बेसब्री से इंतजार करित रहन कि कब तुम्हरे इतने बड़े घर मा रही। अब हमार घर तो देखते एकदम छोट के रहा है, अब तुम्हार घर इतना आलीशान बना है, घर द्वार अच्छा बना है, उहम रहब चले। लेकिन ई कही थे तुम्हार पहिले वाली दुलहिन हमका रहै दई कि ना रहै दई? अरे वही के का मजाल यार कि ना रहै दिए। पूरा घर का खर्चा हम चलाए रहेन, घर का खर्च हम थामे रहेन। आय, अब को मना करी हमरे घर मा? बाप महतारी हमरे पैसा में पाली पोसी रहे, बेटवा हमार हमरे पैसा में पाली पोसी रहा है। आखिर जइहें तो जइहें कहाँ का सब? बस तुम हमसे वादा करो यार, तुम हमका छोड़ के जायो ना कब्बो, तुम हमका बहुत पसंद हो यार। हम काहे के जाबे छोड़ के? जइके इतना बड़ा घर दुआर, इतनी खेती पाती, इतना नीक मनई कि जौन सोने के चेन पहिन के हरदम घूमे, इतना पैसा वाला है, तो हम काहे के तुमका छोड़ के जाब? अच्छा ई बताओ, तुहार दुलहिन ज्यादा सुंदर है कि हम ज्यादा सुंदर हैं? ऑफ कोर्स यार, तुम ज्यादा सुंदर हो। हमार दुलहिन इतना सुंदर होते तो आज का काहे का हम दूसर बियाहे करीत? बस डार्लिंग यार, हमका छोड़ के जायो ना कहियो। ए हमार जान, तुमका छोड़ के हम काहे जाबे कहियो? छोड़ के जाए खातिर थोड़े आयन हैं। बैग वैग में ज्यादा कौनो कपड़ा लत्ता नहीं है। अब दुई जोड़ी इमे साड़ी है, अब हमका चली के काली शॉपिंग वॉपिंग करा चले। हाँ हाँ हमार जान, काहे ना शॉपिंग कराउबे, चले, चलो अब। ठीक, अब चलो, संझा होई गई देखो, हैं? चलो जने गृह प्रवेश विवेश करावे सब जने। आओ हमार हाथ पकड़ के। अरे डार्लिंग, हम का कही तरह नहीं, बैग वैग लई ले तू, हमरे हाथ में शोभा नहीं देते। हाँ हाँ हमार डार्लिंग, ला बैग दे दियो। चलो तुम चली आओ अब। सावन के झूलों ने मुझको बुलाया, मैं परदेसी घर वापस आया। कलियों ने कांटों ने मुझको बुलाया, मैं परदेसी घर वापस आई। संझा होई गई, आवा नहीं ना अबई तक। आए जाए दी बकुलिन से, ऐसे ना छोरी तो हमारा नाम नहीं सुकुरुदास। बड़का, खाना काहे के खातिन बनाए रहे, हैं? पिंटुआ का बाप खातिन ना बनाया। वहू तो फिर समझ में आवई, ओके खातिन को बनावत है। अरे कम से कम हमार सास है, ससुर, हमार बेटवा, हम हन सब जने खाबे ना, हैं? उनके टेंशन अब हम नहीं ले रहे। जब वही हमार इतना बड़ा अपमान करिन, धोखेबाजी काम करिन, तो हम काहे को उनके टेंशन लई? हमरा वो बालमवा निठल्ला, दुई तल्ला पे पापा लुभाई गए। हमरा वो बालमवा निठल्ला, दुई तल्ला पे पापा लुभाई गए। पापा लुभाई गए, चाचा लुभाई गए। हमरा वो बालम है निठल्ला, दुई तल्ला पे पापा लुभाई गए। ससुरा है ऐचा, ससुइया है अंधारी, ससुइया है अंधारी। जेठा दुमहवा, जेठानी चका चौंधारी। भोरे मचाए रहे हल्ला, दुई तल्ला पे पापा लुभाई गए। भोरे मचाए रहे हल्ला, दुई तल्ला पे पापा लुभाई गए। हमरा बालमवा निठल्ला, दुई तल्ला पे पापा लुभाई गए। हमरा बालमवा निठल्ला, दुई तल्ला पे पापा लुभाई गए। पतोहिया रे, आवत जा सब जनी बाहर ताई। आवा चली बड़का तई, लागत तोहार सौतिन आई गए। चला देखी त चला भला, कौन खूबसूरत हमारी सौतिन, केतनी खूबसूरत ही है। हम बुढ़ाए गयन भाई, हमरे अंदर खूबसूरती खतम होई गए, तब सौतिन का लई है। अगर वो आज इनका ना सबक मिली ना, तो पूरे गांव भर में सब मनई ई बिति करे लगी हैं। अगर इनका जौन है कि रख लिया है आज काका ई घर में, तो समझ लियो पूरे गांव भर के मनसवा डेरइहैं ना फिर। फिर तो इतना चाहे जेको जब ले आवे दूसर दुलहिन। सरवा हमरे पतोहिया के जिंदगी बर्बाद कर दिया, हैं? अब तुमका का सोच परा कि हम ई घर में रख लिया अब तुमका? इनके अंदर ऐसी कौन खास बात है जौन हमरे अंदर नहीं है, आए? तुम इनके कंपेयर करे चली हो? अरे, ये एकदम जवान, एकदम खूबसूरत, आ तुम अपने आप का देख लियो, शरीर तुम्हारा कहाँ का जाए रही? हाँ, रखा हुआ, तुमका हम बताई। यही बकुलिन से ना छोड़ी दी ना दोनों जन का, तो हमारा नाम सुकरुदास नहीं। नहीं, जौने पावन आयो, वही पावन तुम खुद लौटी जाओ, ये औरत का चुड़ैलिन का लौटा ले जाओ, छछूंदर का। ई का नहीं जान पा रहा हरामखोर का कि एक बच्चे का बाप हो, हैं? बच्चे के जिंदगी बर्बाद होए, तोहरी जिंदगी बर्बाद होई रही, लड़कन का जिंदगी, तोहर मेहरिया का जिंदगी। हे बुढ़ऊ बूढ़ा, हमका काहे कह रहे? जौन कहो अपने बेटवा कहो, हम नहीं जिम्मेदार हैं। हमरी खूबसूरती पे ई लुभाए गए तो इमा हम का करी? हे पापा, तुम बहुत गंदे हो। हमार मम्मी इतनी अच्छी है और तुम दूसर मम्मी लाए रहे हमरी खातिर। अरे बेटवा चिंटू, देखो कितनी खूबसूरत मम्मी है, आय? आ तोहारी मम्मी घर से चली जाई या नईकी मम्मी रही, हम रहबे, तुम रहो। ए बेटवा, हम रहबे, कमाए खउबे, नीक नीक चीजी लावा करबे तुम्हारी खातिर, और तुम्हार वो मम्मी कुछ न लाई पाई तुम्हारी अम्मा। तुम्हारी अम्मा तो कहूँ पैसो कमाए नहीं जात है, यही खातिर जौन करबे हम करबे बेटवा, तुम्हार मम्मी थोड़े करी तुम्हारी खातिर कुछ। और हाँ बप्पा अम्मा, सोच लियो, एक बार समझ लियो, अगर हम ई घर से चले गए तो ई घर का खर्चा चलावे वाला कौन ना रह जाई, समझ लियो। ई जौन अपने बहू के मत्थे फूली रहे हो ना, ई तुम्हारी जौन है कि मोटकी बहू कहूँ कमाए नहीं जात। हम अपनी पतोह का घर से बाहर न भेजब। सरऊ निकरे का है तो तुम निकरो, चाहे नून रोटी खाए लई, चाहे खिचड़ी खाए लई हम, चाहे जस हम रही, लेकिन जौन है कि तुम्हारी कमाई का हम भरोसा नहीं करी। तुम हमका कम समझे हो का? अरे हमार सहेली सिलाई एक से एक जानत है, एक से एक सूट सी लियात, एक से एक ब्लाउज सी लियात, सब कुछ सी लियात है, समझ गए? सिलाई करके तुम्हारी महतारी बाप का खवाई जियाई देई, खुदे खाई लेई, खुद के लड़िका के पाल पोसी देई, तुम्हरे भरोसे वा नहीं ना। सुन लिहो, अरे हम अपने सासो ससुर का जियाई खवाई लेब, अपने लड़िका का अपने आप का ध्यान रख लेबै, तुमका चिंता करे कौनो जरूरत नहीं ना। चलो अब ई घर से निकरत जाओ, सुन लियो हमरे पतोहिया का। अरे वो हमार पतोहिया ना है, हमरे घर के शान आए, लक्ष्मी आए, समझ गयो? लेकिन ये जौन कुलच्छनी लइके आए ना, एका लइके अब निकरत जाओ ई घर से। अब का होई? अरे इतनी शान से लइके आए रहे आए कि घर मा जौन है रहबे, हमरो हिस्सा हक है, ई तो तुम्हार घर भर खिलाफ है। ए हमरे जान, कुछ दिन के बात है, अबे मान जइहैं सब। ए जान जान ना करो, कुछ दिन नहीं, कब्बो जिंदगी में ना मानब। आ तुम्हरे लेखे ना तुम्हरे बाप महतारी ये सब मरि गए। अरे अम्मा, ई काया बोलत, मानित कि हम गलती करा है, दूसर औरत लइके आवा है, लेकिन ऐसे कैसे बोलत कि तुम्हरी खातिन सब मरि गए? अरे तुम हमार महतारी बाप आही, हमार जन्मदाता आही, आए। ए अम्मा बप्पा, वही का भले मोटकी के ना मानी मोहाई, लेकिन तुम पंचे हमार महतारी बाप आही, आए। तुम्हरे पंचन के बगैर, अपने चिंटुआ के बगैर हम कैसे रह पउबे? हाँ, तो यही खातिन कहित है कि वो छछूंदर के लइके घर से निकल जाओ। तुम्हरे लिए तुम्हार बाप महतारी लड़िका बच्चा सब मरि गए, ठीक है? जाओ हियाँ से निकरत जाओ। वही छछूंदर के लइके रहा, तुम्हरे लिए तुम्हार परिवार खतम आज के बाद से। कबो दोबारा ई घर मा मुड़ के कदम न रख्यो। चलो यार, ई घर मा अब रहे न मिली, सब कुछ हमार खतम होइगा यार तुम्हरी वजह से। हमरी वजह से का खतम होइगा? आखिर बियाह करे है तो लइके रहो, चाहे जहाँ लइके रहो अब। हाँ, गलती करेन तो अब तो हमका भुगतक परबई करी, हमार घर परिवार सब छूटी गवा अब। जा सरऊ जा, जिंदगी भरे पछताओ जाए, तुम्हार घर परिवार महतारी बाप सब छूटी गए। एक बात और कान खोल के सुन लियो, हमरे मरे मइहाँ तुम आए हुए दिखाई ना पड़ियो। अब जौन है, जौन हमार पतोहिया है, हमार नाती है। ई का कहत बप्पा, तुम हमार बाप आही, का कही रहे हो, आए? तुम अकेले बेटवा होते हुए भी जौन है कि ऐसे बोली रहे हो, आए? आखिर हमहिन तो सब करबे सेवा। सरऊ, चले जाओ नहीं, यहाँ हम कही तो बहिन, यहाँ बकुली मार द्याबे ना, तो जौन खड़े हो, खड़े हुए लाग की ना बची हो तुम। अब चलो इसे ही लइके चाहे शहर विदेश मा जाओ, चाहे जहाँ लइके रहो चले। अब इठैया मगरमच्छ के आंसू ना बहाओ। अब शादी बियाह करके लाए हो, लइके रहो चले। ठीक है, चल रहे हैं। अब चलत हौ? चलो यार, चलो। देख लिहा बहिनी होरी, अगर हम आज अपनी बहू का साथ ना देई तो बहुत बड़ा अन्याय होत है हमरे बहू के साथ। अरे बेटा हमार गलत करिस तो वही का छोड़े का हमार अधिकार रहा, ओका छोड़ दीना, लेकिन हमार बहू के हमार कौन गलती रही, इसलिए बहू का अपनाए लीना है। आप लोगन का वीडियो कैसी लगी बहिनी होरी, बिटिया होरी, बाबू लोग, कमेंट करके जरूर बतावत जाए। और दिव्या आरबीएल चैनल का सब्सक्राइब करे, लाइक करे, प्यारे प्यारे कमेंट करे। राम राम।